अबहिन कल्हियाँ देख के गए रहन, दादा रे दादा, कुल सगवा कहाँ चला गए, कुल बेथुआवा? कौन खोट लइ गए दादा, हैजवा परे जाई के, सारा बेथुआवा कुल खोट लइ गए। का हो दखिनहा, आज तू खेतवा में का करे तू भली भे मनई? अच्छा ललिका, त तू हो, तब्बे त हम कहित है कि ई सगवा किए कुल खोट लइ गए। अबही तो कल्हियाँ सझवक आए रहन, त देखन कुल हरा भरा रहा, मार एकदम सागे साग भय रहा हमरे खेतवा में, आ यतना जल्दी किए खोट लइ गए? तोहरे अलावा और के होई सकत है? मारी कुल सगवा अपने झोरा में कस लिहू, यस तू साग खोटैया करिउ ललका। अरे थोड़ बहुत हमहू खत्ती बचाए दिए के रहा। या हमारे दखिनहा, कब्बो तो नाई तू आवत रहू खेत बारी में कि चली साग बेथुआ कुछ खोट खाट लाई। तू तो वैसे हरी भरी हिउ, आय? तोहरे कौनो चीज के कमी बाटे कि तू चली आयु साग खोटे? अरे खाई लेतिउ वैसे मंगाई के, मुअल लइके, आय? कौन जरूरी रहा तुम्हें खेत में आवे के? अतनी तू राजरानी हयू, तोहरे भगवान कुल चीज के सुख दिहे हैं, पैसा कौड़ी दिहे हैं, धन दौलत दिहे हैं, जायदाद दिहे हैं। अच्छा, हमरही खियत और हमरही बारी, और तू कहत हू हम ही ना आई अपने खेते में साग बेथुआ खोटे? अच्छा, अब तू हमें रुकावट लगइबो? आय? हम अपने खेत बारी में ना आ सकी थे, तुहारी इजाजत लिए के परी अब? नाही, नाही, हमारे दखिनहा, ऐसन कुछ नाही है जैसन तू समझत हू। हम उ तो ई नाते कहित है कि जैसे तोहरे भगवान कुल चीज का सुख दिए बाटिन, धन दौलत, पैसा, जायदाद के कुल सुख है तुहें, तो तू कौन जरूरी रहा तुहें साग खोटे आवे का है? और हमरे भगवान, हम तो गरीब हई, हमरे कुछ नाई बाटे, ई नाते हम चली आए, अनके वनके खेते में हम साग खोट लीत है, तो कौन गलत कइ दीत है? बताओ, कौन गलत कइ दीत है? तब तुहें हमरही खेतवा मिलत है बेथुआ सगवा खोटे के, और तुहें कौनो खेत बारी नाई मिलत है? आ ललका, तू आवेलू जैसे तैसे कुल हमार बीन बान के चल दियलू साग बेथुआ। हर सलिए ऐसे करेलू और हम पिछड़ जाइला। ऐसन नाई करे के चाही, समझू कि नाई? थोड़ बहुत खोट लियो कि पूरा तू कस लेबो झोरा अपन। या हमार दखिनहा, गुस्साओ ना, हम दई दीत है अपने मइकी सगवा। चलो, ई समझो कि हम तोरो संती खोट दिहन। खोटत बहुत मेहनत लागत है। आओ बैठो, दुई चार गप्प सड़ाका होई जाए। गुस्साओ ना दादा, ना गुस्साओ हमार दखिनहा। या दखिनहा, और बताओ अपन जियरा खलिया, कुल ठीक ठाक बा कि नाई ठीक ठाक बा? ए ललका जिज्जी, जवन कट जात है तउन ठीके बाटे। आपन बताओ ललका जिज्जी, तहार कौन हाल चाल बाटे? का बताई हो दखिनहा, एक मिला जौन बा घरा बनवरिया, बहुत कचुआए है, बहुत हद से ज्यादा कचुआए दिहे है। हाय मोरी मैया, ऊ काहे हमार जिज्जी, ऊ काहे इतना बनवारी भैया तुहें कचुआए हैं? का बताई बहिनी, ऊ जस कचुआए बाटे, तस हमही जानित बाटे बहिनी। का बताई, ऊ केतना हम्मे कचुआवाला। जानत हियो, जैसे संझा होई, तैसे उठाए ली साइकिल और निकर ली हुई चौराहा के लगे। चौराहा पे एक ठो दारू के ठेका बा, और वहीं पे ऊ पी के और आई के घरे, घर के सामने लुअटी वही नरदहा में। हाय राम रे राम, बनवारी बड़के भैया के ऐसन तो नाई करे के चाही कि जाए के दू चार शीशी पी आओ और ओकरे बाद में आओ तू घर के सामने नाली नरदहा में लोटो। इहो कोनो मेर के मर्द हुए दादा, कौन मेर के ये मर्द हुए? त बहिनी दखिनहा, ऊ तो लोटबे करत है, लेकिन जब बहिनी घर में आवाला और कहत है कि ए ललकवा, काऊ बनाए बाटे? त हम कहित है कि दाल चावल बना है, या तो फिर कहित है रोटी सब्जी बना है, या तो फिर कहित है भात सब्जी बना है। अब इहे कुल बनाए के हमरे सब खाई लिया जात है, रूखा सूखा जौन भी मिलत है, आटत जूरत है। और अन्हे रोज हुआ गोस मछरी चाही, रोज गोस मछरी। त जब कहिए कि गोसवा मछरिया नाई बनायू, गोसवा मछरिया नाई बनाए पावत रहियू, तब हम कहब, कहाँ रहा गोस मछरी कि बनाई दी? अब बताओ, तू मर्दी मर्दा हो, जब घर में घुसैबो कौनो चीजिया, तब तो आई कि हम मर्द होई कि जब लइके चली आइब और बनाई देबै। तब ललका जिज्जी, तब का भय? तब का होई का? तब जनिहे कि गोस मछरी जब नाई बना बाटे, त लाइब खाना आगे धरब, तैसे हुए फकिहैं, आ देवाली में जाए थरिया चपत जाई। ई मेर के बाय बनवरिया दहिजरा के पुतवा, इहे मना कराला कि उठाई ली डंडा और सटार दी। जब तक एका डंडा डंडा नाई परी चुतरवा पे, तब तक ई सुधरे वाले में की नाई हुए। एका तो मारे के परी, कहियो तो भिड़ाब एन्हे, यस मार मारब कि ये सुधरी जइहें वही लागे। तब का, ऐसन मर्दन का तो सुधारी देक चाही। हम नाई परेन तब देखतो बनवारी क हाल, उ मार मरतन कि मुरचा छोड़ाई लेतन मुरचा। हाँ बहिनी, हम्मे संतोखी सबरही पाई के ना, वह बहुत ऊंचाई चढ़ा हइन, बहुत वह आपन रौब झारे रहथिन हमरे सामने। आ देखो, हम बहिनी अउते नाई तोहरे खेतवा में हम बेथुआ साग खोटे, अगर जो हमार मर्दा लावत तो। कहियो कौनो चीज जो घर में घुसाई दिए, उहे सीसी घुसाई, उहे सीसी घुसाई, उहे यह पी के, वह पी के परा रही लोटी, उहे ओकर काम हुए। हाय मोरी मइया, कहो तो हमार सुखे अइसन नाई निकरिन दादा, पियक्कड़ पियक्कड़ ही, नाई तो कौन गत हुअत हमार, उ तो हम ही जान पउतेन। हाँ बहिनी, लड़कवन कत्ती कौनो चीजिया नाई लावत, ऐसे टफिया बिस्कुट वाला लड़कवे लल्लात रह जइहें, कहिया, "ए पापा, हमें कत्ती टाफी खरीद दियो, ए पापा, हमें कत्ती बिस्कुट खरीद दो।" उहो कुल नाई दहिजरा क पुतवा कहत कि लाव लई दी, कौनो चीजिया नाई लियत। ई मेर के हमें मर्द मिला बाटे, दुनिया में अइसन केहू के मर्द ना मिले, भगवान से तो इहे प्रार्थना करब हम। ये हमारी ललका, वही परेशान ना हो, का करबो, सब सुधर जाई। और ललका, अब तो ठंडी आई गए, और यहरियन तो नीक नीक साग सब्जी तो मिलबे करी। यहरियन अब जानो बेथुआ साग, सरपैता बनाए बनाए खावा जाई, और साग बनाए बनाए खावा जाई, मटरियो मिली और मुरइयो मिली, कुल चीज यहरियन अधिकार होइ जाई और सस्ता सस्ता मिली, परेशान ना हो, समझी कि नाई? ठंडी आई गए, अब यहरियन साग सब्जी अधिकारे रही। हाँ हमार दखिनहा, ऐसाई तो अब बहारे रही हमरे सबके, और कौनो चीज का अगर जो जीव कही तो कुल चीज खावा पिया जाई, काहे कि ठंडी आई गए और ठंडी में साग सब्जी तो बहुते मिलत बाटे। और जानत हू, और साग बनाए बनाए खावा जाई, साग भात खावा जाई, और मुरई लइ लिया जाई, और गजर गजर खावा जाई। मुरैया खाओ सगवा भतवा के सथवा, तब बड़ा नीक लागत है। हमरे तो बहुत नीक लागत है। ई नाते बिना केहू कहे हम सुबेरे चल दियत रहेन साग खोटे, लेकिन ऐसाई अब तो ठंडी परे वाला है, अब यहाँ साग सब्जी तो अधिकारे रही, तो कौनो जरूरत नाई परी अब हमें साग खोटे के। अब 5-5 रुपया के मिली एक एक जूरा। या बहिनी ललका, जानत हियो, हमरहू सुखवा का बहुत नीक लागत है साग भात, बहुते नीक लागत है। और जौन दलिया बनाए जात है सरपैतवा, उहो बहुत नीक लागत है। अगर जो दाल चावल बनाए दियो और गोभी के साथे मटर वटर डाल के सब्जी, त जौन नीक लागत है, दुइ चार कवर और ज्यादा खाए जात है, बहुत नीक लागत है। या दखिनहा, एक ठो बात बताओ, तू जब सगवा बनावत हियो और ओका छौंकत हियो डाढ़ा लइके, तो ई बताओ मटरवा छोड़त हियो कि नाई छोड़त हियो? मटरवा? मटर डालेलू तू सगवा में ललका जिज्जी? ऊ कैसे दादा? हम तो कहियो नाई डालेन मटर। तब काउ तू खायू? आय दखिनहा, कुछ नाई जानो खायू। एक दिन तू साग बनाओ, ठीक बाटे? और पहिले डाढ़ा ऐसे कराही में ओका तनी भर ऊ कइ लियो, लाल कइ लियो, और ओकरे बाद में मटर डाल दियो, तनी भर वो भून लियो, फिर सगवा डलबो ना तनी भर सैगड़ तेलवा में, तब बहुत नीक लागी, चटक होइ जाई चटक। आ लाल मरचा छौंकियो साग लाल मरचा से, तब देखो जिभिया चुअख होइ जाई चुअख। त एकदम साग भात खाए के मजे आइ जाई मजे, बहुत नीक लागत है। ओकरे सथवा मुरई खाबो ना त अउरी नीक लागी, गजरी गजरी खाबो और चार पाँच थरिया खाए जाबो, ई मेर तुहें अच्छा लागे लागी दखिनहा। ठीक बा, जाओ ललका जिज्जी, तुहू घरे दुआरे, हमहू चली, थोड़ बहुत सगवा हमहू दे दियो, नहीं तो अब हमरहू कहिए सुखे कि काहे नहीं कुछ लेके आयु गए रहे खेतवा तो। ठीक बा, जाओ। दोस्तों, वीडियो यहीं तक। पसंद आया हो तो प्लीज़ कमेंट बॉक्स में ज़रूर लिखिएगा। और हाँ दोस्तों, आपसे हाथ जोड़कर विनती है कि प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और लाइक कर दीजिए और देखते रहिए लगातार रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।